ए बड़की भौजी, कहो करवा चौथ माई के कथवा कहि दियो, सुन लियब हमरे समन आपन। एकरी बाद फिर गीत गौनई करो। तब तक चंदा माई निकरिन जइहैं आपन, फिर पानी दाना जवन होए खोए होए फिर। हाँ हो दुलहिन, कहो, कहो करवा चौथ माई के खिसवा, सुनी आपन। हाँ, हाँ अम्मा, त सुनो फिर, कथवा कहि दीत हई हम आपन, तोहरे सन हुकारी भरत जाओ। एक सेठ के सात बेटवा और एक बहिन रहिन ही। त सातों के बियाह गवन कइ दिहे रहिन। आपन सबसे छोट बहिन रही, मतलब बिटिया रही सबसे छोट। हाँ, का कहथिन, सात भाई रहिन उनके, और सातों भाई के बियाह होइ गया रहा। और उन्हों के बियाह गवन कइ के और राजा मरि गए फिर आपन। त भाई बहुत प्यार दुलार करत रहिन बहिन का, बहुत लाड प्यार, भाई भौजाई ओके सेवा में लाग रहे हरदम। त धीरे धीरे दिन बीतत गई और आपन फिर इहे कार्तिक के पूर्णमासी के दूजा चौथा चाँद लाग, तब आपन करवा चौथ पड़ा। त सब उनके भौजाई लोगे भूखी, त उनके भौजाई लोगे जब सब जनी बरत रखिन करवा चौथ माई के, त वनहु पूछी कहीं, "भौजी, कैसे ई का हुआ था?" त कहिन कि, "बहिनी हो, ई पति के लंबी आयु के ताइन करवा चौथ माई के पूजा करा जात है। निराजल बहुत कठिन बरत हुआ था बहिनी, तू रहै दियो रखे का। और लेकिन जे रखत है ओकरे पति के लंबी उमर हुआ था, सुहागिन रहत है, माता रानी आशीर्वाद दियथिन।" त सुनी त वनहु आपन जिद कइलिन, कही, "नहीं भौजी, हमहू रहब त रहब, हमहू रहब।" त कहिन, "बहिनी हो, अब का बताई, तुका रहे का मनो नाय कइ सकित, लेकिन जब इतने करती है त तू रहा फिर।" अब भाई लोगे सब काम पे चला गइन, सुबरहिन अब यहाँ बरत रख लिहिन करवा चौथ माई के। अब दिन भर तो कुछ करे के ना रहा, लेकिन अब कब्बो जो करे पीछे पीछे सब चाय दाना पानी नाश्ता सब लागी हैं। अब आज में भूखी पियासी हैं तो कुछ तो फर्क पड़िन जाए। तब आपन का कहथिन रखे हैं। अब धीरे धीरे उनके जैसा संझैया हुआ तो वैसा पियास के मारा एकदम तरहसत हैं। अब तरहसे जाती हैं, फिर का कहथिन टेम हुअत बाटे, उधर भौजाई लोगे सब तैयार हुअत हैं वनहु। अब जैसे तैयार हुए चली, वैसे आपन गिरी, बेहोश होइ गइन। अब भाई आइ गइन, सब कहिन, "का भय हमरे बहिनी, का भय तोरे सोन, का हो?" तब आपन छोटकी भौजाई रही, तब उ बतावे लाग कि ऐसे ऐसे बहिनी करी और फिर यही के मारा बेहोश होइ गइन बहिनी। फिर आपन का कहथिन, फिर भाई लोग आइन त देखिन त कहिन कि अब का कीन जाए, हमार बहिनी त बहुत ज्यादा परेशान होइ गइन। तब मझिलका भाई रहा, तब मझिलका भाई गइस एक ठी पीपर के पेड़ खूब बड़ा करहा वहीं भैया लइके गए, आपन दिया जलाए के वहीं रख दीन। भाई इधर पानी उठाइन और बहिन का जगाव जगाव त उठी। एकरी बाद कहिन, "ए बहिनी, चंदा माई निकर गइन, लियो आपन चाँद देख लियो, का कहथिन पानी पी लियो।" तब का कहथिन, अब वनहु मार पियासी तियासी रहबे करी। अब देखते उहे चननी देख के एकरी बाद में आपन पानी पी, एकरी बाद फिर आई, जैसे पहिला कवर उठाई, खाए पिए के ताई लाग गए भोजन। अब आपन भौजाई तो रही, आपन चाँद वाँद देख के तब्बे पानी दाना करी, लेकिन अब उनके ताई लाग गए खाना। अब जैसे पहिला कवर उठाई, वैसे वमन बार निकरा, आ दूसरा कवर निकारी, जैसे मुँहे में डारी, वैसे अकड़वर निकरा। आ तीसरा कवर जैसे नाई, वैसे ससुरार से बोलावा आए कि चलो तोहारे आदमी मर गवा। अब काव करें बेचारा, अब छाछा माछा एकदम रोवत धावत त जाए लागी। त बड़की भौजाई रही, कहिस, "ए बहिनी, जात त हऊ अपने ससुरारी, लेकिन हमार एक एक बात गठियाए लिया, का छोटे का बड़ा, आ सबके गोड़ धरत जायु, आ जे तुहका कहे सदा सुहागिन रहू, उहे बात गठियाए लिहू अपने गाठी।" तो कहीं, "ठीक बा भौजी।" तब आपन का कहथिन निकर परी वहाँ से, नैहरे से आपन ससुरारी के वार पैदरे चले लागी। अब जहिन छोट बड़ा काकी माई आजी निकर मिलत हैं, सबसे गोड़ धरत हैं, तो केहू खुश रहे का आशीर्वाद दियत बा, केहू कौनो आशीर्वाद, केहू कौनो आशीर्वाद ऐसे दियत हैं सब। हाँ। तब आपन बहिनी फिर जाए लागिन। एकरी बाद फिर जब ससुरारी में पहुँचिन, सबके साथ गोड़ धरत यहाँ, लेकिन केहू कौनो ना, तो उधर से छोटकी ननद आवत बा दौरी, ओकर गोड़ धरी अपने ननद के, तो ओकरे मुँह से निकरा, "भौजी सदा सुहागिन रहा।" त उहे बात में गठियाए लिहिन। अब दाह संस्कार के तैयारी हुअत बाटे, लेकिन मैं कहीं नाही, हम अपने मनसेधू दाह संस्कार न करे दियब, हमरे ताईं एक ठी झुग्गी बनवाए दिया, गाँव के बहिरे मुही लइके रहब। अब गाँव देश के सब मनई कहत है, "पगलाए गे बा, पगलाए गे बा।" लेकिन लइके के फिर कहीं, "चलो भाई, ओकर मनसेधू आए, जस मर्जी बस।" आपन लइके गई, वहीं रहे लागी। अब जय महीना के चौथ पड़त है, तब भूखी रहे लागी मैं। अब सब चौथ ये आवत हैं, और काव कहती हैं, सब चौथ के गोड़ पूजा करती हैं, एकरी बाद आशीर्वाद मांगत हैं, लेकिन केहू सुहागिन हुए के नाय दियत बाटे आशीर्वाद। तब आपन काव कहथिन आए गई, फिर धीरे धीरे साल बीता, फिर आइन काव कहथिन, हाँ, कार्तिक के चौथी आए गवा, तब आपन भूखी रहीन। अब मनसेधू के लइके सरहा सिंगार करीन, अपने नंद से कहीं, नंद लइके आए सब चूड़िया तरकी, आपन नया कपड़ा, नया सब कुछ लइके आइस। अब एकरी बाद फिर रखी बरत आपन। अब खुश भई, तो आई चौथ मैया। आई डांटत गांसत आपन कि है हहिनिया है तै आपन काव कहथिन आपन पेट जोगावत ही, आपन खाए के तोका कवन आशीर्वाद, तै पेटही है, तोका कवन आशीर्वाद दी, तै खा पी और कवन आशीर्वाद दी। अब गोड़ पकड़ लिहिन, नाई छोड़त हैं। हाँ, करवा चौथ माई के एकरी बाद फिर काव कहथिन आपन आशीर्वाद दिहिन करवा चौथ माई। अपने आँखी काजर निकार के दिहिन, पाँव के पायल दिहिन, हाथे के चूड़िया दिहिन, ओंठे के लाली दिहिन, मंगलसूत्र दिहिन, गटई के सब सोरह सिंगार दिहिन, आपन काव कहथिन मांगी के सेंधुर दिहिन, त उनके पति उठ के बैठे आपन अमर भए। हाँ, करवा चौथ माई महतारी जैसे उनके पति के रक्षा करू आपन, वैसे हम सबही पंचा के पति के लंबी आयु करी, खुश रहें जहाँ रहें, आपन लगे रहें, पस परानी लगे खुश रहें, देश परदेश रहें, हुआँ उनके रक्षा करू माई महतारी, खुश रखू माई महतारी, दिन दुगुनी रात चौगुनी बरक्कत करियो माई महतारी, सदा सुहागिन रखू हम सुहागन लोगन का। हाँ माई महतारी, तू से इहे दुआ है पंचा लोगन के कि माता रानी सबका सदा सुहागिन रखू माई महतारी, सबके दूधन पूतन बढ़ाऊ माई महतारी। बोला करवा चौथ मैया की जय। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें मांग क टीका, ना चाहिए हमें नाक की नथनी, ना चाहिए हमें मांग क टीका, ना चाहिए हमें नाक की नथनी। मोरी मांग सिंदूर बनाए रखना, मोरी मांग सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरी मांग सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया के उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें हाथ का कंगना, ना चाहिए हम कमर का करधन, मेरे गले का मंगलसूत्र बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे गले का मंगलसूत्र बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। देना मैया मुझे ऐसी चलनी, देना मैया मुझे ऐसी चलनी, जिसकी ना हो कोई गिनती, जिसकी ना हो कोई गिनती। वैसे पिया की उमरिया बढ़ाए रखना, बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना।